कहाँ सोए हो चौकीदार, गोंडा जिला की बेटी मांगे हमको दिला दो न्याय, कहाँ सोए हो चौकीदार, कहाँ सोए हो चौकीदार। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आई। और चैनल का सब्सक्राइब नाहीं करा जाता, हाथ जोड़ के विनती है, कइ लिया जाए। नीचे रेड आइकन का बटन हुई, दबाइ दिया जाए और लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। तो का बताई आप लोग कहिया, जिंदगिया तो पूरा वैसे झंड होइ गया बाटे। देखत हो दिन भर खाली खाली बर्तन माजो, लेहड़ा भर परिवार लेके आए बाटे हमारे नंदो, और परक पसार के सोई रहत हैं, ना कौनो काम करावे, ना कौनो धाम करावे। बताओ, अकेला मर्द बाटे हियाँ, और कुछ कह नाहीं पाइत बाटे तो खाली खाली बूढ़ा के नाते। अब कुछ उन्हें बोला जाओ, बोले जाओ, तो बूढ़ा तुरंत चिल्लाए के रख लेते हैं। अरे अब का करे, मजबूर बाटी हमहू, मर्द हम्मे वही मेर मिला बाटे। हमार करम किस्मत वैसे रहा कि हम्मे यह मेर मर्द मिला है, नाहीं तो हमहू सहित ना केहू कहिया। जानियो, अब खर्चा वर्चा ना ये तो वही हिसाब से ना, ना कमाई जात है वहाँ भीतर कि हाँ कौनी ओर कमाई चला गई, कमाई चला गई तो हमहू उतार है घाम टाइट कि हाँ हमार मर्दा कमात है, अब घरे बैठा रहत है और हम खर्चा बूढ़े से लेत है, तो का कह सकित बाटे हम, हमहू मुँह बाने मुँह दबाए पड़ी रही थन। जिज्जी हो, समझाए ली दोनों बाटियां गिनी उनके दिया। चुप मार कहिया, हम काम करत रहन आपन, और खटिया पे पड़ी रही। हम कहन खटिया पर से उठ जा बहिनी, तोरे कहिया झड़िया लगाए दे, और हम चली घरा लीप ऊप ली। कहा थी कि हम नाहीं जाब करे, तोरे सब करती नाहीं, करे खातिर तो आए बाटी तोरे सब है। हमरे बहुत तेज गुस्सा लागी है, मना कहा कि लतवा लेके मारी खटिया पर से पलट जाए, लेकिन कुछ सोच कहिया नाहीं हम मारन वारन। हम कहन चली तुही बताई, हम हमें नाहीं काम हम कर पाइब, हम बूढ़ा से कह दी बाटन कि हम हो जाए नैहरे अपने। अरे ए छोटकी, काहे परेशान होत है, काहे परेशान होत बाटे? अब्बा अगर जाओ, ई बतिया बूढ़ा जान पइहैं, तो पूरा गलतिया, पूरा इल्जाम अपनहिन के ऊपर लगाए दिहैं। और अपनहिन के मर्द बाटे ऐसन, आए कहिया अपनहिन के बोले लगिहैं कि हमरे बहिने काहे उल्टा सीधा बोले बाटे। ऐसे बढ़िया है चुप मार के जौन बच्ची कइ मिले तौन कइ लियो, का करबू? बही बाटी तो का करबू, करही के पड़ी अब। अरे तो जिज्जी, यही मेर का थोड़ी ना होत है कि लेहड़ा भर परिवार लेके आए बाटी वापस और 10 दिन से यहीं टिकी बाटी। ना घर के कौनो काम करो, ना घर के कौनो काम करो, खाली खाल मुफ्त का बैठ के रोटी तोड़ो, यही मेर थोड़ी ना होत है। चलो उन्हें तू समझाए दियो, नाहीं तो एक बात जान लियो, बहुत बुरा होइ जाई, कहियो हमरे मुँह से उल्टा सीधा निकल जाई, फिर ओकरे बाद सजाए देइहैं। और बूढ़ा का जहाँ तक होई तो बूढ़ा का हम देख लेबे, बूढ़ा का टेंशन तू ना लियो, और नहीं चक्कर खाली खाल अपने भाषण चल के समझाए दियो तू। अरे का समझाइब ओका, का समझाइब? अब्बे जाब ओका समझावे तो हमही के उल्टा सीधा बोले लागी। और कहूँ लाग गया हमरे गुस्सा, तो कहूँ ठाउँ ठाउँ पड़ जाई एक आध हाथ, तो ढमलिया आई जाई। और होई बूढ़ा से बवाल बहुत कस के, तो ऐसे बढ़िया हम ओसे दूरे रही तो बहुत ठीक बाटे। ओसे ना बोली तो वही हमार भलाई बाटे। अच्छा यह राय बा तोर, तो ठीक बा, हम चलित बाटन, ओका समझाइत बाटे। लेकिन एका जान ले, अगर जो हमरे गुस्सा लाग गए, तो फिर ओकर खैर नाहीं रही। ओहे जानी कि हाँ, कौने से ना ओकर पाला पड़ा बाटे। अरे छोटकी, ई देख, उल्टा पगहा भैंस बराबर, कवन मेर सोई बाटी भौजी? गोड़वरिया कुड़िया मुड़वरिया कइके सोई बाटी, या मुड़वरिया कुड़िया गोड़वरिया कइके सोई बाटी? तकियवा गोड़वा में निचवा रखे बाटी, बताओ भला भय, दिमकवा तो हुए न कही, घास चरे के बाटे लागत है बाटे। अरे ए बहिनी, ए, सोईबू खाली खाल कि घर कौनो कमवा का देखाल बाटे तुहे? सोए आए बाटे तू? अरे कौनो काम धाम कइ लियो, थोड़े कहिया हाथ बटाई लियो, हमरहू लोग कुछ आराम करे पाई जावा, जल्दी हो जाए घर कमवा। लेकिन तू तो देखिस बाटे, जब से आई बाटे तब से खाली खाल सोते बाटे, ना घरे कौनो काम करो, ना कौनो काम करो, हाँ? अरे ए, ये ननदो, खाली खाल तू सोइबे करबू हो, मने मोटका जिज्जी आए बाटी बलावे, तू तो सोइबो करबू खाली खाल, उठ नाहीं सकत बाटी, उठ के बैठ जाओ ही। सुन लियो, का कहत बाटी कि अपन भैंस बेच के सोई बाटी तू एकदम से ना, सुन नाहीं सकत बाटी, कनम रोई उठू से का? का बात है आखिर करा? का बात बा? का चिल्लात बाटे तोरे सब? कौन काम बाटे, हाँ? मने 2 घंटा सही से ना सोहू नाहीं देत बाटे हो कि हाँ थोड़े के सोई ली, हमार नींद पूरा हो जाए। मने रतिया भर जाग बाटे ना हम, और सोई ले बेदिने तो कोनो बगत बाटे, वो तोहरे लोग का छाती फाटत बाटे एकदम से ना कि सोईबो ना करे। अरे तो हे फूलमती बहिनी, तुमसे एका केउ नाहीं कहत बाटे कि रतिया रतिया भर जाग कहिया अपने मर्दे से ना तू गठाओ, समझ गई बाटे? एका हम तुमसे नाहीं कहित बाटे। अरे आदमी बतुआत है, 10 मिनट, 20 मिनट, आधा घंटा, 1 घंटा बतुआत है, अब तू देखी बाटे रतिया रतिया भर लगी रहत हू, और दिना भर पलंग पे यहाँ खाली खाल सोए कहिया अपन दिया तूरत हू, तो यही मेर नाहीं चलते काम। लेहड़ा भर परिवार लेके आए बाटू, घर के वहाँ के करी आखिरकार? हमरे से कम मजूर हुई, तो कहिया अपने सब का वैसे आए बाटी सेती वहिया। अरे हमरहू सब तो घर के बिटिया हुई, हमरहू सब काम करा जात है, लेकिन तो तुहू करावे चाही कि नाहीं करावे चाही? ई खाली खाल बैठ के खटिया तुरबू तू, आए बाटी मुफ्त कहिया खाए का? अरे तो ए भाभी, इहो जान लियो, हम अपने मर्दे से रतिया रतिया भर गठित बाटे, कहूँ और केहू के मर्दे से नाहीं गठित बाटे। जान पाए बाटे, हमरे माई दादा बियाह करे बाटे हमार, तो बतुआई थे, और ना किहे होते तो ना बतुआते न। और आए बाटी अपने माई खिया हम, चाहे काम करी और चाहे ना करी, तू के होती बोले वाली? जहिया हमरे माई बोल दिहैं कि काम धाम चली कर, वही दिन हम करब, और जहिया बोल दिहैं ना, वही दिन चलियो अपने घरे। एक बात एका तू जान लियो, और आज के बाद हम्मे कही वही ना काम वाम करे के, एका तो समझ लियो तू। अउ ए फूलमती, तो तू यहो जान लियो, तू अपने माई खियाँ आए बाटियो और तोहरे माई कहिया काम करे का ना, तो तू अपने माई से यहो जाए कह दियो कि मोटका कहत रही कि अगर जब हम काम करब तो मोटका बनाए के खवइहैं, और नाई काम करब तो मोटका कहत रही बनाए के नाई खवइहैं। और आज से बाद पक्का है, एक बात तू जान लियो का, अगर जो घर के काम काज कराइबू तो खाना बनाए के खवाइब तुहैं, नाई तो सब कुछ रखा बाटे, जाए के आपन संती बनाई लियो और खाई लियो। केउ इतना उ नाई बाटे कि तुहैं बैठाए के खवाई, एका जाने रहो। अरे ए जिज्जी, एकर यही मेर आदत बाटे, पता नाई कान कैसे एकर घरा पैठारी लागत होई, कौन मेर रहत होई। झगड़ा कल्ला रोजे ना हुआ होई तो ताजुब का बाटे, रोज बवाल मचत होई। हम तो यही जानित बाटे खाली खाल। अरे भागो भला बहिनी, अगर जो नैहरवा अपने सुकून से रह पउती, सही से रह पउती, झगड़ा कल्ला ना करती, तो का महीना में चार दाईं भाग के नैहरवा होती है? ऐसे थोड़ी ना भाग भाग आवत ही। अरे हुआँ झगड़ा कल्ला बवाल करती, मारी ना जाए तो ताजुब का बाटे ये। अरे तो हे भाभी लोग, तोरे लोग बहुत ज्यादा बोलत बाटियो, एक बात का ध्यान रख लियो। अब्बे भैया अम्मा आवत बाटी, तो वही लोग से ना बताई बाटे, और तोरे लोग का हुरमुतिया बिगड़वाई लेबे हम, जवन तोरे से बहुत हम उड़त बाटियो ना, एक बात का ध्यान रख लियो, थोड़ा सा कायदे में बोलो। हमरे घर कुछ भी होत हुए, तोहरे सबसे कौन मतलब बाटे? मने हमरे अम्मा घर हुए, हम आई बाटे, भैया हमरे अम्मा आए नहीं रही है ना, वो हम ताके नहीं आई घरा, एक बात का ध्यान रख लियो तू। अरे हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, जाओ तू सो, तार नींद पूरा हो जाए, नहीं तो रतिया कैसे जाग कहिया तो छटबू अपने मर्द से ना, कैसे मतलब रतिया रतिया भर, मने कानी का बतुआ थी, कानी का गठत मठत बाटी। ए ललिका, चलो अपने लोग घर कमावा कर लिया जाए, ना ये घर चक्कर में बाज गई है ना, घर कमावा नहीं पूरा होई, और संझा खाना पीना ना बनी, तो आ कहिया और लोग बच्चे लई अपने सबके ऊपर। हाँ, हाँ दीदी, सही है कहत बाटे। फालतू में यहाँ करे मुँह आग लगा अपने सब है। बताओ, पत्थर के आगे सिर पटके कोनो मतलब निकलत नहीं बाटे। एका कुछ भी कहो, एकरे फर्क नहीं पड़ता है। अरे तो ए ललका बहिनी, खड़ी ना रहो बहिनी, घर में बहुत काम पड़ा बाटे। जा कहिया देख लियो, कोयर पानी कइ लियो, भैंसिया कहिया, और अपन गोबर पानी बहाई दियो, झाड़ू फाड़ू लगाई दियो, अपन चन्नी उन्नी सफवाई दियो, तब तक हम बर्तनवा माज कहिया आई बाटे, कोयरवा बाल ले दोनों जने, जाने बाटे। अरे हाँ, हाँ जिज्जी, होए, हमहू सोचत रहन कि चली अपन कोयर ओयर के व्यवस्था कइ लियो, घरिया अरिया सफवाई दी, तो ना यहाँ पे आओ तो दोनों जने मिलके अपन कोयरवा काट लिया जाए, और अपने ओकरे बाद चला जाए खाना पीना बनावा जाए, वो टाइम होत बाटे। अरे जिज्जी, ए, बचियो, बचियो, फूलमतिया मारा रिया तू है। पाथर लेके आओ, पटके ऊपर तोरे, बचियो थोड़े जिज्जी, बचियो तू। मने ई का भतार काटो, ई का तू करे लावत बाटियो? इतना मोट का पाथर लेके हमरे ऊपर पटकबू तो मर जाब हम की रहबे? आय? मने हमें तू मारा चाहत बाटियो? कौन ऐसन दुश्मनी बाटे तोसे हमसे रे? तो भाग के चली अपने घरे, यही लागे ना तो तोकर खैर नहीं फिर। अरे आज, आज तोहे हम मारिन डारब। बहुत ज्यादा तू बोलत बाटियो, बहुत ज्यादा तू बोलत हो। काहे ते हमें उल्टा सीधा बोले? काहे ते यही मेरे को सुनाए हमें, आय? काहे सुनाए ते हमें यही मेरे कहिया? तै कौन होत बाटे हमें बोले वाली? अगर जो बोले तो हमार भाई बोले हमें, हमार महतारी बोले हमें, तू कौन होती बोले वाली हमें, आय? तू कौन होती हो? अरे ए फूलमतिया ए, समझ ला, नहीं तो एक गोड़वा पकड़ के ही कहियन नहरिया फेंक देबे। चली जा गोही लागे। जली है बड़का पाथर फेंके ऊपर मारे चली बाटे हो, देखो मोटका जिज्जी कहिया, आय? तार हिम्मत कैसे होया? हिम्मत कैसे बा तोर? ना, ना, आज तो छोड़ब नहीं इन्हें हम, छोड़ब नहीं आज। आज ये हमरे हाथे से ना साफे होई के रही है ये। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए और कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी ओका प्रेस किया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय माता दी।